एक जंगल में एक भू, भी, भी, भा। क्यों रे? ई का है? हाँ, भाई, है, हाँ। ई का है? मिला रहिया में पीट के फेंक दे रहा। कुछ ना कर। क्यों रे? कहा रहिया मिला, हम तोहार स्वागत करा, स्वागत। कछुआ से हो? नहीं सर जी, हम कहन रहिया मिला तोहार स्वागत। अच्छा, तू खड़ा हुआ। ए लड़की, खड़ी हो। सर जी, हमें सेवा का अवसर कहियो मिली कि ना? अब सेवा का अवसर देत है हम। इतना रहिया में दे देते सेवा का अवसर। सेवा का अवसर ना, अब प्रदान करत तुम्हें खुदा हम सेवा। का है? का से खड़ा है? बैठ। सर, आपने तो कहा था खड़े बैठ। होने के लिए। जब कहन बैठ जा, बैठ जा। तुम खड़ी हो। तुम कहाँ? तुम्हें नहीं कहे, तुम। Yes, full stop. याद बा? सर, क्या? जोन दे रहे हैं। सर, छोटा बड़ा? छोटा बड़ा दे रहे हैं कि छोटी बड़ी? क्यों रे? दिखावा। पहले छोटी बड़ी बोले सीखला। छोटी बड़ी दे, छोटा बड़ा उसका है, ये गलत था। छोटी बड़ी कह रहे हैं ना। अच्छा सर जी। मात्रा कह रहे हैं, ओकर छोटी बड़ी की मात्रा कैसे लागत है? गधा का ना कहे। Oh no! ले, देखा, मात्रा लिखो। मुर्गा तो बन गया। दक्षिणिया। अरे, अरे, का हुआ? अच्छा, तू खड़ा हुआ। हम कान ठाजी पेन दे देते। पेन। कुल हमारे से मांग ला, हमें भिखारी बना दा। अरे सर जी, लाओ, भुला गेन पेना। अच्छा, तुम्हें एक ही कहानी दे रहे हैं, याद बा? एक जंगल में एक राजा था। कहानी तीन बच्चे थे। एक बार सुना दे फिर से। कौन तीन कच्चे? फिर से सुनावत है, सुन ला। चला सर जी, सुना दे। वह तुम्हें सुना बा तुरंत। एक गांव में एक राजा थे। एक गांव में एक राजा थे। हाँ। अब नहीं? हाँ भाई, नहीं। कहानियां बा। हम कहीं परदेस कमाए नहीं करते। हाँ, ये क्या लिखे है भैया? ए छोटी बच्ची, चल बैठ। ये है? ए, तेरे मुंह में गोली मारेंगे, चल। चला बैठा। बहनी, एक पेन दे दे। बैठा। चला। अरे बहनी, एक पेन दे दे। एक पेन। चला। एक जंगल में एक राजा रहे। हाँ। जेकरे तीन लड़के रहे। हाँ। ओमन में से तीन लड़की रही। हाँ। अब बताओ, कै लड़के बचे? ढाई, ढाई, ढाई। क्वेश्चन ना, ये है, ये है। क्वेश्चन नहीं, वो कहानी ये है। अच्छा। पर बिना तेरे में ना याद बा, चला फिर से तू सुना। याद ना बा ढंग के सर जी, खड़ी हो क्या ना? चला तुरंत खड़ा हुआ, खड़ा। दूसरे दिन सुन लिया। दूसरे दिन ना, तुरंत खड़ा हुआ। ए, तुम ABCD सुनाओ। कौन कहानी थी? रुक जा, तबलीग याद करा, मुँह से सुनत है, लिखे है ना? कौन कहानी रहा? अब इनको जोन सुनाया ना, ABCD सुना। ए, कौन लेके अपना आवत है? चार हाथ बगाव लेके आवत है। लेके आया, इसका चप्पल। कहो, तू लेके आया है? का सर जी? ए ना, चप्पल और लेके आ रहा है। नहीं, हम उन्हें ना लेके आए। वो कहूँ चप्पल भी छोटा है। फुटकर है ना, कहूँ गिरी रही है, उठाए, क्यों गिने, उठाए लिए, फुटकर है। अरे, नो सर, गिने में तोरा ही चप्पल रहा भा। चप्पल तोरे बैग में रखे रहा, देखा वो लड़के चप्पल हो ना पाई। काहे मोरे पर इल्जाम लगावत है सर जी? इल्जाम ना होते, इल्जाम मत, पहले बोले सीख ला। अरे वो हम इल्जाम, अच्छा, तू खड़ा हुआ, अब तू सुनावा। का सुनाई? जोन कहानियाँ दे रहे हैं, एक जंगल में एक राजा थे। एक जंगल में एक राजा था, कौन कहानी सुनाए रहे मास्टरनिया? सुनावा? क्यों रे? याद आ गया, कल्ले, कल्ले। याद आ रहा बा। याद आ रहा बा। ए, हाँ। जवान आदमी करे आवत है। ऐसा है। कौन कहानी रहा? एक जंगल में एक वो भी क्यों रे? हाँ, हाँ, भाभी, हाँ। ये कहानियाँ रहा? और ना तो का रहा? तू चला मुर्गा बना। हाँ? मुर्गा बना। मुर्गा? हाँ, मुर्गा बना। कैसे नहीं याद? गोड़वा ऊपरा कइके मुड़वा नीचे कइ। मुर्गा कैसे बन जाता है इसे? गोड़वा ऊपरा कइके मुड़वा नीचवा कइके। ऐसे बन जात हो, ऐसे बना। ऐसे, ऐसे बन जात मुर्गा। ऐसे करा, मुड़ नीचे करा। अरे मैया रे, अरे मैया रे, अरे, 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 मुर्गा कैसे बनी? मुर्गा कैसे बन पाया? जैसे ही करा, जैसे ही करा। मुड़ नीचे कर। अरे, कहाँ सर्दी रहा देता। कितना तू अनमानी आज करे लगा। अब इन साल भर मौका मारे बा। साल भर? एक दिन पीट के फेंक देते। तो जोन अकाई सरिया, कसरिया ना बचा बा। अरे सर जी, घरा में तो ऐसे काम करे, करे मार डाल दे, मेरे को तो काम में पढ़े ना। अच्छा, चलो, ठीक है, बैठा। पढ़े ना मिले का? गेहूं कटाई चलत बा का? होमवर्क में आज तुम्हें देत है। का? ये क्या चप्पल? अरे सर, हंसत ऐसे लागत रही ना, हंसत हम तरन के सामने चुप करा दे। तू हंसत है कि वो हंसत बेचारी, देखा इतना बढ़िया का पढ़ा। क्यों रे? हंसत लागत है ना, मास्टर है। हाँ? स्कूल के बाद। हंसू नहीं? क्या कर रहे हो?